जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तेहि लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजन पुत्र पवन सुत नामा। हे भगवान, कहूँ यस जगह शादी हमार कराए दियो कि मौजे मौज रहे हमार। जय हो प्रभु, जय हो, जय हो। का हाल है कमलेश भैया? भैया ठीक है, नमस्कार, प्रणाम भैया। नमस्कार, नमस्कार। और बताओ, बढ़िया है सब? ठीक है भैया, ये आजकल पूजा पाठ बहुत ज्यादा करे लागे हो। अरे अब का बताई भैया, पूजा पाठ किहा से तनी तन मन जो रहत है, दिमाग, वो भैया खुश रहत है। अच्छा। हाँ, और जानते हो कि कहत है कि मानो तो दियो, नहीं तो पत्थर, हैं? हाँ, वो तो है ही नहीं, लेकिन बहुत ज्यादा पूजा करत हो। अरे अब का बताई, ऊपर वाले से हमहूँ कही थे कि ऊपर वाले, सबके सुनत हो तू, वैसे हमरो सुन लियो भाई, हमरे दोस्तन के सुनत हो, सबके भला करो, ओकरे साथ हमरो भला करो भैया, यह चाहित है। अच्छा, अच्छा। हाँ, अब जानते हो कि होइन गा भैया सबके उम्र, अब घर में हम ही बाकी हैं जेकर बियाह नहीं भा है भाई। अच्छा, तो बियाह के पूजा करत हो? अरे अब कुल वही सब पूरे दोस्त खुश रहें, सब परिवार खुश रहे, और वही लगे हाथ हमरो शादी ब्याह हो जाए, काहे नहीं पूजा करते, अपनो खरती मांगी थे। अच्छा, अच्छा। ये तो पूजा पाठ इतना करत हो, तो कैसन जगह शादी करबे हो? सदिया? हाँ। शादी तो हम सोचे थे भैया कि यह मेर जगह हो जाए हमार, हाँ, हाँ। कि हम ही काम ना करे पड़े कुछु। हाँ। मने रुपया पैसा ना कमाए जाए पड़े। हाँ। कहूँ। हाँ, हाँ। और चाहे हमें ससुररिये में रहे के पड़े। ससुररिये में रहे के पड़े? हाँ, अरे हम कहते जब खाब खर्चा हमें ससुर वाले देहे, हमार मान लो ब्याह होइगा। हाँ। अब जैसे मान लो जेकरे बिटिया बिटिया ही, अगर उनके यहाँ हमार शादी हो जात है, हाँ, हाँ। तब जान तो हमें काम करे कौन जरूरत? अच्छा। उनके खेत, उनके धन, उनके जायदाद, उनके बिटिया सब हमारे तो रही। दत्त रे, तुहूँ यार जहाँ शादी करबो, ससुरारी में आना तो भैया, हाँ। ससुरारी में जे जाए घर बैठा बैठ जात है, हाँ। उनका जान दो, जितना इज्जत हम लोग कुकुरे करी थे ना, हाँ। उतना इज्जत उनके होत, उतना ना इज्जत हुआ होत है। बस, तोहरे बड़ा बदतर है यार ससुरारी। संदीप भैया, तोहरे निगाह में तो नहीं होत है। वह हम देखे ने गोंडा के हैं एक जने ना, हाँ, हाँ। तुमका बताई थे भैया कि जवन मजा वो ससुरारी में काटत हैं जब से बियाह भा है, सुनो, बिहावा भा जब से, तब से हुए ससुररिया में गए, और हुए भैया सारी जिए और दबाए के खाना खात हैं, बोलत बतवात हैं, ऐसे नहीं कॉलर ऊपर कइ के, उनके को सार सराज कोई है ही नहीं है। हाँ, हाँ। बिटिया बिटिया ही, अच्छा। तीन बहिन ही है, और तीनों जिनका अपन बढ़िया खेत जमीन जायदाद उनका सब, अब उन्हीं सबका तो मिली। अरे मिली भैया, लेकिन भैया कौनो इज्जत ना होते ससुरारी में बाबू। ससुरारी में कौनो इज्जत नहीं ना है। अगर ससुरारी में रहे लगी तो इज्जत नहीं हुई? दुई पैसा के उनका इज्जत है, दुई पैसा की जान लो। हाँ। हाँ। ए, अब तुमसे का बताई? अरे यार, अपने भाई के ससुराल। अच्छा, अच्छा। अपने बड़के भैया के ससुराल एक महीना रह गए। हाँ, हाँ। श्रीगंज। हाँ, हाँ। अब तुमका बताई थे बाबू कि का बताई भैया, मने हमरे भैया के साथ, हाँ, हाँ। एक महीना तक पालक और बथुआ के साथ साग खवाई। हाँ, हाँ। ये महीने के बाद जानते हो का कहती? का कहती? कहती, "भैया, हाँ। का बनाए रे?" हाँ। हम कहन, "हे महतारी, हाँ। तू का बनैबो? हाँ। बताए दियो खेतवा और हम चर ले आओ का।" जब वह रोजे बथुआ पालक बनत है भैया, तब का कही? तो जा यार, तो यह कही थे भैया, ससुराली में कौनो इज्जत नहीं। बताओ, एक महीने से तू पालक के साग खाते हो यार। तो हमरे भैया के ससुराल हुए, हमार तो थोड़ी हुए। जा यार। अब जहाँ देखो, जहाँ हमार ससुराल हुई ना, तहाँ दमदे के जब आपन दमाद पहुँच जाते तो कदर कुछ ना कुछ ज्यादा तो होबे करी, है कि नहीं? भाई, हाँ? अपने तो ज्यादा कुछ होते। तो यह सोचे हन कि हमार जैसे बियाह हुई, भगवान से कही तो कराए दियो, और हम जाए के चाहे हुआँ ससुरे में अपने घर बैठे बैठ जाए, कौनो दिक्कत नहीं। मिट जाबो भैया। मिट जाए। तू गयो। क्या? यार, काम लाग गए। मिटी ना बूटी। वही हम देखो, पहली बात, अगर हम हुआँ रहबे, हमें काम करे कौनो टेंशन नहीं। हाँ। जब काम के मौका आई, तो कूद के अपने गाँव चला आई घरे। हाँ, हाँ। और जब हियाँ काम खतम हो जाए, जानम ससुराल, तो कूद के अपने ससुराल चला जाब और नियरन करब शादी। हाँ, तो यार कुल भगवान से कही वो थे। देखे हो के हो का नियरे करबो? ए, बहुत ज्यादा सोचे देखे हो। तो कई जगह हैं। लेकिन का करी, हमार सकलिया ना धोखा दे जाते हैं हमें। हाँ। जवन लड़की देखत ही ना, हाँ। बस मैं तुमका बताई थे, जे देखत है हमें, हाँ। बस कलुआ कहि के कुल बिटिवे भाग जाती यार, छोड़ के कहती कि बस ऐसे कलुआ से ना करबे। अब बताओ, हम अतना बेकार हैं भैया? ना, ना। कुछ ना। ये तुमका बताई थे, संदीप भैया, अभी तो अतना नीक लागी थे। हाँ। लेकिन जहिया हम नहाए धोए के अब टंडन मंडन लगाए ली थे, ए, तो जान पड़ता कि अब कड़ुआ तेल लगा ली थे ऊपर से ना, हाँ, घमवा मा। हाँ। तो जैसे फेटारा सांप चमकी थे दूरी से, चम, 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 चम यार। लेकिन तब्बो नहीं लोभत ये कुल। अरे तो फेटारा सांप का देखे कोई लोभत है कि डराए भागत है? अरे यार, मनई हुए, मने कहावत कही थे, अतना चमके लागी थे। हाँ। हाँ, लेकिन अब कहाँ बताई, सोची थे। हाँ। कि ऐसे जिंदगी देखी थे, आउत साल 6 महीना, कहे संदीप भैया सही कहे, आजकल के जो जमाना बहुत खराब है। हमरे लोग तो भैया बर्दाश्त कर लेकिन, लेकिन अब जो नवा नवा लड़कियां हैं, हाँ, वही ना ये बर्दाश्त जब से ही मोबाइलिया फोनवा चला नहीं, अरे। हेलो हाँ, हेलो हाँ, हेलो हाँ, लगाए 10 साल के होइहैं जैसे। हाँ। हाँ, शुरू। शुरू होइगा बतवाए का। बस, ठीक है, कइ लो शादी ब्याह और का। अरे तो कहाँ करी, कहूँ तोहरे लोग लगाओ। कौन लगौते यार? वही खातिर तो हम आए ना, तो तू अतना देर से उलझाए हो हमें। हाँ, मने कहूँ तय की है, देखियो। तब? कहाँ? गोंडा में है। हाँ। चले बिटिया। हाँ, हाँ। हाँ, तो वही देख के आए ना, तो तहार शादी में बढ़िया फिट बैठी। नहीं तो ई बताओ, ठीक ही है, मने गोरहर ओरहर? गोरहर? हाँ। कि एकदम नागिन घर लौकत ही। गोरहर तू ना पूछो, गोरहर तो उतना ही, इतना ही ना, एकदम शीशा ही शीशा। हाँ। हाँ। यार, तब अतना हम ना हो, ओका देख के चौंधियाए जाई। नहीं यार। ठीक है संदीप भैया, तो तू लगाओ। हाँ, ठीक है। हम काम धाम ना करब कुछ। तो लड़के उनके ना है। हाँ। एको लड़के ना है, दुई बिटिया ही। और खेतवा? खेतवा? हाँ। खेतवा है 50 बीघा है। तो 25-25 बीघा। हाँ, 25 का बीघा। तू लोग नहीं आए। ए, तो कुल हमारा है? कुल तहार।